आइए, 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 आपके अपने शहर में भी खुल गया है बनवारी पांडे का दवाखाना। अपने जिंदगी से हताश, निराश, परेशान लोग आएं और बनवारी पांडे का दवा ले जाएं। एक बार आइए और बनवारी के हाथ से बना हुआ दवा लेके जाइए, यकीन मानिए कि आप फिर से जवान हो जाएंगे, घोड़े की तरह टक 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 दौड़ने लगेंगे। तो देरी ना करिए, आइए, आइए, आइए। हे डॉक्टर साहब, अपने हाथ से बना हुआ नुस्खवा हमहू के दे देता। हमहू अपने जिंदगी से बहुत परेशान होइ गवा बाटी। हम नाहीं चाहत बाटी कि इतना जल्दी हम बुढ़ाइ जाई। अरे जौन जड़ी बूटी बनाए बाटा हमहू के दे देता, हमहू तनिक जवान होइ जाई। अबे हम और जिंदगी जिए के चाहत बाटी। अरे बाबा, हम त बुजुर्ग लोग के कहेन है, तू त एकदम बुढ़ाए गवा बाटा। अब तोहार आजकाल अब कुछ पता नाय बाटा, कहिया तू टपक जा। यही के मारे कहत बाटे तू चुप मार से घरे जा और अपने घरे वाले के बोल दे कि लकड़ी वकड़ी के इंतजाम करे रहें। बतावा भइया, तोहे लकड़ी वकड़ी के इंतजाम करे चाही, अब तू ए उमिर में तू जड़ी बूटी हेरत बाटा, जवान हो बिना, बतावा। अच्छा, हम तोहके बुढ़ान दिखत बाटी? आ जा बेटा, एक बार हमसे निपट लियो, अइसन धक्का मारब न, दोबारा उठ न पइबो, एके जान लियो। अरे यही जान लियो, अयोध्या में हम लगभग बीसन जने के पहुँचाए के आवत बाटी। अरे जान लियो, केहू के इतना हिम्मत नाय बाटी, कड़ी धूप में जाए पहुँचाए दें, और तू बतावत बाटा कि हम बूढ़ा हो चुका बाटी। ढंग से बात कियो हमसे, हम बताए दे रहे हैं, वरना इसी लठिया से मार मार के ना शरीरिया का पूरा हड्डियाँ तोड़ देंगे हम। अरे बाबा, तू हमार बात कुछ समझे के कोशिश करो। अरे मान लो, जैसे कि तू मान लो कि बुढ़ान बाटा, हम तोहे अइसन कोनो नुस्खा हम दे देब, अगर तू खा के जवान होइ या बाद में कुछ उटपटांग हरकत कर दिहा, तो अब जस हमरे ऊपर आए ना। जौन बेचत हो बस वही काम करो, ज्यादा हमसे तीन पाँच ना करो। चुप मार से हमसे पैसा लो और दवा दो हमको। चला तो ठीक बाटे बाबा, हम तो मान लो तोहे दइन देत बाटे, लेकिन एक बात जान लियो हमार कि जौन भी उटपटांग अगर हरकत कियो तो अपने ऊपर लेके कियो, हमरे ऊपर कोनो अबजस ना आवे चाही। लियो बाबा, एके लेकर जाओ और शाम के गदही का दूध के साथे इसको पीना है। चलो ठीक है भाई, पी के देख लेता हूँ, अगर जवान हो जाऊंगा तो भाई और ही अच्छी बात हो जाएगी। लेकिन एक बात सुन लियो, दवइया तो हम लेके जाते ही बाटी, लेकिन अगर कहीं गलती से अगर दवा काम नाही करे तो जान लियो कि जितना तू जड़ी बूटी रखे बाटा ना, पूरा का पूरा हम खुलवाए के लेबे का, जान लियो। अरे बाबा, आप जाइए लेकर, हमको तो इस बात का टेंशन है कि आप दवा खाने के बाद क्या क्या कांड कर देंगे, ये तो हमको भी नहीं पता। हमको तो बस इसी बात का टेंशन है। आप दवा लेकर जाइए, दवा भरपूर काम करेगी, यही जान लियो। सारे नहीं तो मरे के उमिर में जवानी छाए बेंके। आइए, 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 बनवारी के हाथ से बना हुआ नुस्खा लेकर जाइए। अरे का भइया बनवारी, हम तो सिर्फ आयुर्वेदिक दवाई जानत रहे, ई खानदानी दवाई कैसन तू बेचत बाटा है? अरे का नवा नवा बिजनेस फाने बाटा तू? अरे काका, आधुनिक दुनिया के जान लियो यही एक सच्चाई है, जौन तू न जानत रहा होबा, तौन हमसे सीख ला अब। अरे काका, का बताई हम, जान लियो कि ई आयुर्वेदिक दवाई में ना अच्छे अच्छे हम पढ़ा पढ़ा लिखा लोग के हम बेवकूफ बनाए दी। यही जान लियो कि ताल तालाबे हम जाए के वही घास फूस काट के लियाए के आयुर्वेदिक दवाई के नाम से जान लियो कि हम बेच देइत है, एक से एक पढ़ा लोग लेके जात हैं, सारे मूर्ख बाटेन पढ़े लिखे, का बताई हम। और तो और यही जान लियो कि अच्छा खासा हम पैसा हलौर लेत हन हमसे। और जान लियो कि जौन जुग चलत बाटे वो ऑर्गेनिक के जुग चलत है। ये जान लियो कि यही जुग में ने हम सबके टोपी हम पहनाए देत है। ई जान लियो भइया बनवारी, ई जौन तू धंधा पानी चालू करे बाटे न, ई जान लियो कभी अगर गलती से अगर पकड़ा गया तू, तोहरे शरीर के एको हड्डी बचे न का, जान लियो। अरे काका, बनवरियो के जान लियो 36 दिमाग है। अरे हम एक गांव में जान लियो कि 15 दिन से आगे हम टिकबे ना करे, कभी ई गांव में तो कभी ऊ गांव में, कभी ऊ गांव में, तो के मारी हमके? यही जान लियो खाली 100-200 जने के जहाँ टोपी हम पहनाए, तुरंत हम आपन रास्ता बदलित है। जान लियो कि दूसर गांव तुरंत हम पकड़ित है, ऊ गांव में हम दोबारा कभू दिखाबे ना करित, तो के मारी हमके? हमके ई बतावा बनवारी, तोहरे पास के आवत होए राजू? इतना टेक्नोलॉजी के जमाना में के तोहरे पास ई घास फूस लेके जात होए? हमके तो यही ना समझ में आवत बा। अरे का बताई काका, हमरे पास तो 65 के ऊपर वाले लोग आवत बाटन, और जौन नवा नवा लइकवन बाटन, उन्हनो आवत हन, यही जान लियो कि जड़ी बूटी लेके जात हन। यही जान लियो कि मुंह मांगा रकम देत हन, ज्यादा तीन पाँच ना करते ने का, जान लियो। अरे तोहरे जैसे आदमी जहाँ बैठा रहे ना, वहाँ तो अच्छे अच्छे के बार बन जाए। अरे हमके का टेंशन बाटे, हमके तो बस पैसा आवे चाहे, और दुनिया सारे चाहे जहाँ जाए, ओसे हमें कोनो दिक्कत नाय बाटे। दुनिया में का होत बा, समाज में का होत बा, एसे हमें कोनो ले दे के नाय बाटे, हमके बस खाली पैसा आवे चाही बस। अरे बनवारी, ऐसे न कहो भइया। अरे यही देश दुनिया समाजो में तो तुहू तो रहत हो। अरे तोहरो लड़का बच्चा बाटन यही समाज में, कम से कम ऐसन कोनो नेक काम करके जाओ ताकि लोग याद करें। कम से कम जिंदगी में कुछ ना बनाए पाओ तो रहा दियो, कम से कम जौन कुछ भी बना ओकर चौपट तो ना करो। अरे तू बनवारी का टक्कर लेत हो, हैं? बनवारी से जलन रखत हो का भइया तू? अरे यही हम रोड के किनारे जान लियो कि अदार मदार सब यही सब सुखवाए के 50 ग्राम जान लियो कि 2000 का हम बेचेन है, ऐसे केहू बेच पाई? चुप मार से हमके कमाए खाए दियो, हमके डिस्टर्ब ना करो। अरे नाही भैया बनवारी, अरे कोनो गलत बात नाही है, तू जोने काम में लगा हो बस लगा रहो। अरे पूरे भारत में लगभग 30% लोग यही सब तो करत हैं, चाहे देश बिचाई जाए, बस उनकर खाली दाल रोटी चले चाहे और का, वही में एक तुहू बाटे, लगा रहो, तू जौन करत बाटे सही बा, लगा रहो, आपन करत रहो।